कभऊ गाना सुनइ क होय, चला मोहेश गाइके तब सुने। का करबा, सुनइ क पड़बइ करे। हरे मजाल कौना लाल के, जे छू दी हमरा माल के, मजाल कौना लाल के। चला, दुकान त लगाए देहे बाटे एकदम तगड़ा, लेकिन कल छिनियार कम बोहनी भई। देखी आज कैसन चला दुकान। भैया, ए नीचे वाला छील दे। यार भैया, बाटा बहुत लंठा यार, दुकान खोलत नाय देरी भा, आइया ऊपर नीचे छोलवावई। का यार भैया, उल्टे समझत है, डढ़िया मा छील दे। अरे यार भैया, दाढ़ी की बात करता है, डढ़िया त हम तोहार छिलबई करब। आओ बैठा बैठा, ग्राहक हमरे लिए भगवान होथिन। साड़ी ससुरा में पहिरी, गोतनिया जर जाए, राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए। का यार भैया, अगली दाईं हमार उधरवा कब देबा हो? अरे यार भैया, ऐसे बोलता है जना तोहर पैसो लेके भगा जाता ही। भगत ना जाता भाई साहब, लेकिन 2 साल होइ गए। अरे चला भैया, लइ लहा। चला ठीक बा भाई, देबा तबई लइ लेब, ओस कहाँ लइ पउबे। अरे यार, हमार मशीनिया सरवा धोखा दइ देहेस। काय काय निकाली। अब तोहार जान हमरे हाथे में बा, बोला पुराना साथ देबा कि नाय? ई कौन तरीका है भाई, पैसा वसूले के, जौन गर्दन लगे छुरा लगाई देता है? ना ना भाई, हमार यही वसूल है, गटई लगे छुरा लगाए तबे पुराना हिसाब मिलत है। अरे यार भैया, डढ़िया बनावा तबे ते पैसा हुआ ना। ना भाई, जब तक पैसा देबा ना तब तक छुरा हटे ना। अच्छा भैया, मन ला तो ला पैसा। हाँ, दा भाई पैसे। ला पुराना हिसाब आवा। हाँ, अब ठीक बा, अब बने तोहार दाढ़ी। रहा भैया, दाढ़ी वाढ़ी ना बनाऊ भाई, हला अपन रुमाल फुमाल खोल ले। का बे यार? अरे भैया, ना बनाऊ दाढ़ी वाढ़ी। जा भाई, ना बनउबा, जा उठ के। पहिले ही बोहने रहा, उधार का मांग ले, सरवा चला गवा। जा सार चला गा, चला गा, लेकिन अपन उधार पैसवा त मिल गए 200। इहे त है, इतना महंगा साउंड का खरीद ले, छिनार मौका पर लाइट ही नाई रहत। कभऊ गाना सुनइ क होय, चला महेश गाइक तब सुने। का करबा, सुनइ क पड़बइ करे। हरे मजाल कौना लाल के, जे छू दी हमरा माल के, मजाल कौना लाल के। का रे नउआ सारे, तोरे माल बाटे का रे? हम त जानते ही ना रहे, तई मालदार है यार। अरे यार भैया, माल ओल नाई है, अब गाना निकला बा, का हम गाय नाई सकित? नाही यार, गावा गावा, ठीक बा। और का हाल बा? हाल तो भाई एकदम हमार चकाचक बा, तोहार का हाल बा? अरे यार, हमारा हाल एकदम खचाखच बा। ई यार खचाखच का होत है? तई खचाखच ना समझ पाउबे, छोड़। चल तई नउई कर, वैसे हमार दाढ़िया सेव कई दे। दाढ़िया तोहार होइ जाए भाई साहब। ऐसे अब एक जने और आए रहन सुबेरवा, ओनहु भाई दाढ़िये बनवावे आए रहन, जान ला पुराना हिसाब 200 रुपये रहा, देत नाई रहन, आजकल करत रहन। उहे हम छुरम नइये ब्लेड लगाए, दिमाग लगाए, फिर ये छुरवा लगाए दे गर्दनवा के। हमके बताओ, पैसा देबा कि तू जान से जाबा? भाई तुरंते 200 दे देहन, लेकिन यार दाढ़िया नाई बनवाए से चला गया यार। अरे यार भैया, तोहरो 200 रहन ना पुराना, ला लइला और ई नयका के लइला 50 रुपये। यार भैया, तोहार पैसा कहाँ जाए यार? तोहार त हम घर आके मांग सकी थे। नाही यार, लइ ले यार, ला, ला। अब जानता है, दाढ़ी बनावा नंबर 1, समझ ला, हम जात ही ससुरारी के मामला है ना, पहली बार जात ही ससुरारी। ससुरारी जात है? हाँ, हाँ। बैठा भैया, बैठा, तब बनाइन दे। ओइसे यार भैया, ससुररिया हमहू के लिया चलता। काहे के यार? अरे यार भैया, जौन तोहार 10 रुपये उधार नाय होत बा, हाँ। सढ़ुआइन होत पट जाए। तू सारे अब हम मारी वाली बात करत है। अरे यार भैया, पैसवा पट जाए यार, मतलब सढ़ुआइन के देखे से। अच्छा, तेज बोलना। बे यार भैया, समझता है ये ना। वैसे तोहार डढ़िया सेट बा यार, का होए हमें? अरे यार, कहत ही, जात ही ससुरारी, जानते हैं ना, सढ़ुआइन देखी, या वैसे मान ले रच रच या जहाँ जहाँ बा ना, मार दो इसी छुरी और का। चला ठीक बा। या कथी करा भाई? हाँ, या देखिए ऊपर। हाँ, वैसे कल बनवाए रहे, लेकिन हमके जानता है, ससुरारी जाए मतलब समझा था रेट के बढ़िया जाए। हाँ, चाहे। देखा कतौ गड़बड़ तो नाई ने? यार, अच्छी नीचे मार। हाँ भैया, तब ससुररिये बिन तैयार होइ जाई ना हम। हाँ, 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 चल रही, चल लिया ही चला। चला ठीक बा, अब देखा। ठीक बा। तो एक काम कर, चलबे सही सही ना? अरे यार भैया, का हम तोहसे मजाक करते ही? अच्छा। एका खोल, तई अपन दुकान बढ़ाओ और हम नहाई के गाड़ी लेके आवत ही, हाँ? वहीं मिल हमसे। ठीक भैया, ठीक बा। तो जल्दी दुकान बढ़ाओ, हाँ? ठीक बा। ठीक बा। चला, हम आवत है। हाँ, हाँ। चला हो भाई करा। चली? हाँ, चला। अरे यार, तै हमरे ससुरारी जात है कि हम तोरे ससुरारी जात ही, बता? अरे यार भाई करा, हम तो तोहरे ससुरारी जाते, हमार कहाँ सदिये भा बाटे। लेकिन यार, एक बात बताई? हाँ, बतावा। ई ना, समझ ले, नीला पैंटे पर अगर नीला जूता मिल जात ना, एक नंबर के जमत। हाँ, ई बात तो सही कहत है। बड़ा मस्त लागत तोहरे ऊपर, जान ले। हाँ। लेकिन यार, तोहरे पास तो जूता ही ना है, का करबे? अरे, जुगाड़ होई ना। जा तो पहिन के आवा। जाई कहाँ? निकाला यार। हमरे ससुरारी समझ ला, हम जाते, निकाला जल्दी यार। अरे यार भाई करा, अब यही सब होए। अरे नाही यार, निकाला, निकाला यार। जानत का यार? तू चप्पले पर रहबा, चल जाए, निकाला। दे तो आपन चप्पलवा भाई। ला, ला। ना जानत रहे यार, ना तुम गुजरे आपन धंधो खराब के कल। अरे यार, होई गवा। चली अब? नाही यार। हाँ। हम जाते अपने पड़ोसी से मांग के लिया जूता, तबही चलब। जा, अच्छा, जा, जल्दी से आए। 2 मिनट रुका रहा बस। जा जल्दी जा। अब सही लागत बा। जूता, जूता रहा ना, चला होई गवा। चला हो भाई करा, आइए तैयार हो। बैठ, बैठ, अब बढ़िया बा, बैठ। चला। ला, पानी पी ले, जा, जा, जा। पी ला, हाँ। अउ जीजा, कैसे आया है? गाड़ी के ही आए हो। का जीजा, का मजाक किया हो? महू जाने थे तू गाड़ी से आई है, कोनो काम रहा, कैसे घूमे टहरे? जब जानत है हमका लोग कि कौनो काम नाहीं है, घूमे जाए था, गाड़ी उठाए वैसे चल पड़े। अच्छा चला ठीक बा, तसे तुसे पानी पियत रहा, तसे देख ली भैंसिया हमार पड़ी बा का कहूँ। देख ला, देख ला। और सड़ुआइन? ठीक बा। बढ़िया बा? हाँ, ठीक बा। का करत हो तू हियाँ? जा घरे में जा। के सो चला आया? भैंसी ना देखा का? देखे, भैंसिया नाय पड़ी बाटे। अच्छा, तू बतलात रहा हो, तब से हम जाती बूढ़े से मिल के आवत ही, हाँ? चला ठीक बा। बतलात रहा। चला जा। पानी पी ले ना, जल्दी कर, पानी पी ले। हाँ, हाँ, जा, जल्दी आ। का सड़ुआइन? हाँ जीजा। यहाँ का करत हो? घाम लेत है। अच्छा, कितना लिहू? का जीजा, तो मजाक की है। अरे जीजा लागे का मजाक नाहीं कइ सकी? नाही कइ सकत। हाँ तब, और बताओ का हाल बा? ठीक बा। ठीक बा। खाना वाना खाओ? हाँ, खाना वाना खाए। खात नहीं हो का, बहुत पतरान जात हो। सही जीजा? हाँ, देखा। वैसे ही मार छोड़ा जीजा, तू काहे दुबरान जात हो? का बताए दीदी, तोरो सही देबे नहीं करतीन, एक्को टाइम खाना सही देती ना, इस दुबरान जाते। ई तो जानत हो, दिन भर गाड़ी उठाए हियाँ से हुआँ घूमत रही थे। वैसे चला ठीक है, बात माँ तोसी बतलाब ना, ओका बताए के आई है नीचवा, हम जाते ही अम्मा से मिल के आवत ही, ना तो वहाँ चिल्लाए लागे, कहे अभी तक मिलते ही है। अच्छा जा। चला बाद में आउब तब मिलब ना। हाँ, ठीक है।